इतना जान ला, घरे दाना लावे में सेवारी सब गति होइ जाती है। घरे जौन बिटिया पतोह, सब बिटिया पतोह अपने मन क होइ जाती हैं, जौन जौन जुग जमाना है। अरे राम रे, थकाई लाग गई, केउ पानी नहीं लइके अउतेन कि सेवारी पानी लइके तो चला आवन, सब बाल खाइ लेत है लीलगा। का रे पतोहिया, पानी वानी लइके आव, का करती है? लावा दे अम्मा। ले आवा जल्दी। ए बहिनी, चला देखि आई उनके जौन बम्बइया वाली पतोह है, कहती बहुत नीक है। कहो। हाँ, तू ना देखू अबे? अबे, कहाँ सुने, हमहू आ गदेलवा सबेरवा कहवाई करे रहे हैं। हाँ। हम कहा, ये पैरवा गांधी। लेकिन चली, जानत हो तो चली देखि आई का? हाँ, चला देखि आई, सब बहुत बखानत ही, कहती बहुत नीक है। चला देखि आई तो फिर आऊ करा। हाँ, बम्बई से आया है वो। इतनी देर होइ गया, तू पानी लेके नहीं बहुरत यहाँ। हे भगवान, जीव उबियाइ गया बेटवा पतोहू सबसे। ले अम्मा पानी। का करत रहू 1 घंटा से? घरे लोटा ओटा लाए धोए, धोवर हम निकालत हेरत देर लग गई। निकालत हेरत देर लग गई। अउ कहाँ गए छोटकई? उ तो प्रतापगढ़ गए सुबरही। अरे मोरी माई, तो हमार नकिया कटवाइ दे एकदम से, अबे सब देखा आवत यहाँ ओका। अब हमका का पता, उ तैयार उैयार भई रही। अरे तो तू बड़वार रहू, तू कहि ना सकू ओका। अबही हम टोकी थे अम्मा, तबो तो कहती कहाँ गए, तू काहे कहत ये है? हे भगवान, का पतोहिया हो तो ना कही। सुने पतोह लाया है। हाँ बहिनी, बैठल है तो है, ये ही सोवत ही है पतोहिया अभी हमार। हम तो चला देखि आई यार। चला भले चली आओ, अबे हमहू गए रहे खेते, वहीं आए हैं। या हम पूछत ही कि पतोहियो का करती हैं, तो पतोहियो अबे सोवत ही हैं, अब जानती है, दूसरे घरे गदेला आई, अबे कुछ कहत नाय बनते। भाई नहीं अबे नहीं। हाँ, अबे अबहीं कुछ बोलब तो कहिहैं उललाए हैं, ए बरे जौन अटे सोवत ही है, तनी बेर सबेर होइ जात है। तो जाई जगाई अम्मा? हाँ, जा देखा, बुलावा। हम सब कहे जाई देखि आई जो। भले चली आऊ बहिनी, पतोहिया बहुत नीक है। हाँ, ये बहुत सब सुने गए। हाँ, पतोहिया देखे में उनके पतोह बम्बई से है, बहुत नीक यह है। पतोहिया जान ला देखन 100 मेहरारू में एक मेहरारू है। हाँ। ई जान ला कि हमार बहुत अच्छा करम रहा, जौन हमार बेटवा इस तरह पतोह पाई। चला बहिनी, भले है। तोहार सब कैसे यहाँ पतोहियन? हमार तो पतोह भैया बहुत नीक है। नीक है? हाँ, का मतलब बहुत नीक ना, हमरे कैसे ना नीक होए, बतावत हाल हाल करम ठीक है हमार। तो हाल हाल करम हमार बहुत नीक है। ओका बम्बई से ले आए हैं। हाँ। बम्बई से आया, गोरैये। गोरैये ना, देखो नीक है, कामो करे, जब अपने मूड़े माथे होए तो करे। हमार से तो बहुत भाई काम करत ही, चाहे सुंदर कमाए यहाँ भले। नाही तो पतोह लावत नीक लावइ। और का? और नेवता हकारी जइहें मनसेधू लियाइ के तो देखिहें कि ओकर काम देखिहें। सही है। ना? हाँ, तू सब नीक पतोह ना पाया। का करी बहिनी मोरो, हम सब जनती नहीं आए, जैसे पाए वैसे कइ लीन हेर के। चला ठीक है, हम नीक पाए हैं। ज्यादा काम के जरूरत रही, और बम्बई उम्बई से लाए नाही, हम तो देहाती लाए। हम देखा बहिनी, देखाइत ना, अब तू आए यहाँ तो अब का बताई। और हम देखी, सोची थे कि तो ना न जाए पतोहिया हमार। नीक बहुत ही है। हमार देवरनिया बहुत नीक ही है। हाँ। और का? चलो ठीक है, नीक चाहबे करे। चलो। जेही के नीक मिल जाए, भाग खुल जाए। हाँ, भाग खुल गए हैं हमार तो। पानी पी ले अम्मा। हाँ, पी लिए तही। चला फिर बुलाऊ नहीं। बुलाई ही, आवत ही है। आवत ही है। चुप रहा, अब जिन बोला। का वो बुलाऊ दुलहिन? हाँ, अम्मा बुलाए तो वही। हे अम्मा, वो तो प्रतापगढ़ गए है, का करी? अरे भैया, अब का होई? का बा बहिनी मोरी? कुछ ना बहिनी, अबे सोवत है हमार पतोहिया कहती है, उहे अबे नहाए धोए ना आया है, सोवत है। उहे आते। चला आओ, चले, तो कहो बैठी रही है। हाँ, जा न हो, तू सब भियान चली आऊ। हाँ, चला का चला, अब पटहर करे कहो बैठी रही, जब आए तो आए होए। तो देखौनिया खोली लेके आया है। हाँ बहिनी, का वैसे ना ही। जा फिर बहिनी, हरे घरे तोहू सबका कुछ काम होए। आ का बहिनी बैठिया, तोर भरसिया खियाई जाती है का? अरे खियाई ना जाती है, हम सोचे कुछ काम होइ जा का, ओइला भियान आओ, पतोहिया हमार सोवत है। अब इतनी दूर जाए फिर आई है। तो बहिनी बैठी रहबू। एक ही पतोह देखे कई दिन आई भला, हम सब बतावा, हमरे सबके इतना काम धंधा बा। अरे तो वही कच्ची नींद टूट जे, ओका जगाओ तो यही बिना कहत ही जा न हो, तू सबे भियान आया। ई बैठी रह, संझवा ताई जब आए तब जा, हम सब देख के आए, रोज रोज ना आए। लेकिन देखो बहिनी, अरे टोना जिन का टोना लगा दे। झराई लू संझा कहीं बहुत जोर आटा है, झरवाइए। अब ऐसा ही के एकादशी आ, कहाँ से झरबो न करे। चुप रहा, नहीं गाँव के मेहरारू ही बिगड़ जइहैं, भाई कहिहैं नोखे पतोह बोला जी, चुप रहा। का हो, इनको पकड़ जाइए यार, का? हमहू के लागत है। हाँ? हमहू के लागत है, ये पकड़ जाइए। गाँव ओकर ना लागत, ये हमका लागत है, ई है यार। अरे, ये तो कहीं सोवत ही है। ये तो मारी हमार नाक कटवा दी कि हम अघाई। No, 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 no. ए, दूर हटो, दूर हटो, मिट्टी लग जाएगी। छू ली। का बहिनी से? हमका तो का देखाई भला। पहले दूर हट के बात किया करो, ठीक है? अरे, साड़ी वाड़ी पहन के गए हो तू? मुझे साड़ी नहीं पसंद है, ठीक है? वो आप लोगों को पसंद है साड़ी, मुझे नहीं। खाना बनाई है? खाना बिटिया तोका खुद बनाए के जाए के चाही। और तू गंवार, मेरा कपड़ा धुली थी, रख कर गई थी मैं। अब हम काम में छुट्टी नहीं पाए तो कैसे धोई? और ये लोग कौन हैं, टपक पड़ी हैं? कौन है ये लोग? इनको भगाओ यहाँ से। अरे ऐसे जिन बोला, एक देखा है यहाँ तोका, गाँव के मनई है। देख लो, मुझे क्या देखोगे? इतना बखान मत रहो, जा पतिया से इतना गंवार हमका लागत है। ओ, गंवार मत बोलो, ठीक है? इन लोगों को समझाओ। कानून के बोले ढंग है। ए बुढ़िया, खाना लाए कोनो बोले ढंग है इनके? बताओ, पोछा ओछा नहीं लगा पाई? इतना गंदा दिख रहा है यहाँ पर। पोछा तो लगाए रहे, तू चप्पल पहन के आया, पना पहन के आया, बतावा है मैं, मेरी सैंडल से कौन सी प्रॉब्लम है आप लोगों को? से घूम के आवत या, अबे ई साफ ना बाटे। मैं कहाँ गई थी घूमने, ये बताओ तो। कहाँ गई थी, बतावा? कहाँ गई थी मैं, तुम बताओ। आज सुबेरे से निकलू, पता नहीं कहाँ गऊ, कस बताई गऊ। अरे चुप मैं बताई थी। तू दोनों जनी हमार नकिया कटवाई देबू। अब चुप रहा। के का बताए रहो पहले? कैसी नाक? तुम लोगों की नाक वैसे ही कट जाती है, देहाती गंवार कहीं की। तुम लोगों से बात करने की। अम्मा, ये बतावा बहिनी, इतनी बड़ी बड़ी हाँकत नहीं है। हाँकत तो वहाँ का बताई, बेटौना अपने मन का किहिस, मुला बेइज्जती होत, कैसे कही अब? अब एक बड़े घर के बिटिया ही। का बताई? हमका सब एक ओ बुढ़िया, चाय नहीं बनाई? किचन में चाय नहीं दिख रही है, अभी तक कुछ हुआ नहीं है क्या वहाँ पर? तू फरमाइश पे फरमाइश जिन लइके आवो, बहुत हमार बेइज्जती करा देती है, तू ही बम्बई में रहा। कैसी बेइज्जती? मैं पूछ रही हूँ, चाय नहीं बनाई हो? नहीं, जा बनाए के पी ला चाय। चलो चाय बनाओ। और एका सब अब लहंगा जिन पहिना करा, साड़ी पहिना करा, गाँव में साड़ी चलत है। मैं साड़ी नहीं पहनने वाली हूँ, ला ठीक है? बिटिया साड़ी ले आवा तो, साड़ी ले आ बेटा, ले आवा तो साड़ी इनका, अब तू साड़ी पहिना करा। लो पहनो। साड़ी ये लो साड़ी, तुम ही पहनो, मैं नहीं पहनने वाली साड़ी वाड़ी। तो हियाँ तो साड़ी चलत है। मैं नहीं पहनने वाली साड़ी वाड़ी कुछ, मैं जो पहनी वही पहनूंगी। कैसे पतोह लाऊ बहिनी मोरवा? ये तो देखा था कि साड़ी वाड़ी सब बहाए देती हैं। अम्मा, हमका तो बहुत कहत रहू। अब इतना छोट छोट कपड़ा पहिरे बाटू, देखो हमारे कोई भौजी कितना नीक के बाटे। और तुम कितनी बड़ी बड़ी पहन ली हो। कि ना बुसट गायब होइ गवा के ली सी। यही चोट्टिनिया ली नहीं है। अरे मुझे चुट्टिन बोल रही है, देखो इसको चुट्टिन बोल रही है। हाय, वो बाटे। इसको यही सिखाई हो? का सिखाए? चुट्टिन बोल रही है बतावा तू मुझे। बिटिया कपड़ा हमका लागत है, ले लेथू, पहिन लेथू। ये मैं अपने मायके से लाई थी, ठीक है? अरे, तोरे माई वैसे बाटे जौन तोका दे दिया थी। हाँ, और तुम्हारी ये अम्मा बूढ़ी माई क्या है, ये तुमको कैसे पहनाती हैं? हाँ, वो सब दूसरा और तो तुमको तो कुछ मतलब सिखाए भी नहीं है, मुझे चुट्टिन बोल रही हो। तो वो तो बोल रहे हैं। अच्छा। तो बहुत सिखाए हैं। हाँ, मुझे सिखाए हैं बहुत। ये दिमाग का ये सिखाए हैं, चार ठी मेहरारू दुआरे आई के का कहती लइगी, वो पहिन के देखावत ये फैशन आई। हाँ, पहनूंगी। हमार मारिन तुमसे कोई मतलब? लिहिन। हमार एक पतोह से कभो नहीं बेइज्जती भई रही। हाँ, बहुत अच्छी है, देहाती गंवार कहीं की। ज्यादा बोल रही, इसको समझाओ। जहाँ जाएगी पता नहीं क्या वहाँ पर क्या करेगी ये। अरे, तोसी तो लाख गुना करेगी। मेरे तो नाक कटवा देगी। तोसी तो लाख गुना करेगी। अच्छा। अच्छा, जा घरे में। करेगी। जा घरे में तू, सब केहू जीव जियाए ले हा। अच्छा, देख लिया। ये पतोह चला बहिनी, चला घरे, जोन पतोह ना है, ये जान ला कि माँ। ए बहिनी, सुना, सुना। ए, सुना तो बहिनी, केहू से कहू जिन, हमार बड़ी बेइज्जती हुई। ये देखा था, घंटा भर से आया, ये खाना मांगत हिया, कतौ चाय मांगत हिया, गोड़े सैंडल नहीं करत हिया, ये अब बम्बई से लाए हिया। अरे, अब बड़काई पतोहिया भारी है। बड़काई नीक तो है ये, अब कैसे करी, बतावा। अरे, बहुत बखान करे, हमार छोटकई पतोहिया बड़ी नीक है, हमार सबका भैया लाख गुना ए, के है। देवरान यही अम्मा, ए बतावा तो ओका खाना बनवे कहिए, हमका कपड़ा धोवे कहिए, हाँ, हम तो एकर मतलब इनका नौकर होई, इनका खाना बनाई के खवाई। हाँ? का बताई, अब जवन करे है, अब घर सम्हारे के है, तो कुछ तो करे के परे। घर सम्हारे के है, उनका सुधारा है। अब ना हमहू, अब बताई, हमका बहुत कहत रहा, हमहू ना करा, कुछ नहीं करा, जा। ए बहिनी, लागत ही हो पतोहिया बिगड़ गई अब ओकरे चक्कर में। बिगड़ जाबे करे, छोटकइया तरह करे, करे। इतना बखाना किया है। इनका हम नौकर ना लागू, चला। एक ओकर बतावा, नीक गुण होत बखाना। ओकर बोली बकतही तो फारी खाता है। बताओ, हमहू सबको कहती है, कहाँ से आई है, कौन है? जैसे लागत है कि हम मनई नहीं जान देखिए है। शहर का करी बहिनी? शहर के बिटिया पतोह का जाने कैसे कदर होत है। मार बखान हरी, हमार छोटकई पतोहिया बड़ी नीक है, बड़ी नीक है, बहुत सुंदर है। बताओ है, हिंदी इंग्लिश छाटे बड़े बखान बा। पतोह कबो ना लावे, चाहे बेटवा हुए रह जाए तब ठीक है। हाँ। अरे बहिनी, इस तरह जिन कहा, अब का करी, का हुआ जानत रहे है? का तू का देख के करू हो? देख के ना करे, उ लव मैरिज करिस बियहवा पे। बेटौना हमार पटाई के ले आए है, इंस्टाग्राम से पटाई के। का करी हम? खाना बना लियावा, चाय बना के लियावा, ओका जा, कपड़ा धो, पहिराऊ ओका, वो पहिना दो, वो पहिना दो, वो पहिर के घूमिया, गिफ्ट खरीद दो। तुम्हारा पतोह, पतोह ना लिया। अरे बहिनी, अरे देखो ना, मुँह देखाइए दे जाबू। का हुआ? का पहिराया होगा? अब कुछ ना पहिराए, मान ले वो तो का छा, का दियो? हम कह दी तो का छा, छाता दिखा दी, कम से कम मुँह देखाइए देख चाही। मुँह देखा दे, सब पता बन गया। अरे मोरी माई रे ले, अब ले, अब बेइज्जती बढ़ी तो है भाई, अब खूब कइ ले का करी? अब खूब बियाह कइ ले, खूब पतोह ले ले फैसनी, इतना फैसनी पतोह ना पौधी। एक ही तो हमार बहुत बेइज्जती करा, इसी कैसे सुधरी? अब जौने गली में जाबू, उहे गली में बेइज्जती तोहार हुई। अब हमार बहुत बेइज्जती या तो इनका डांटा, या तो इनका अपन बेटवा, और पतोह, दू जने ले ले, इन्हें से निकाला है। उ हमका खुदे डांटत यह है, कैसे ओकर डांटी बतावा? तो तोहार बेटौना है, तो उसी ना कह सक तू। जब आए अब तो उसी बेटौना आए तो कहा भी जानती है, बेटौना के जिए न दे जैसे लागत है। जा उनका छोटकई भौजी के बुला के लावा तो। ठीक है। कहाँ घुस गया? चला, उन्हें बोलावती है तुमका। चला, का लफड़ा ड्रामा। क्या हुआ बुढ़िया? बुढ़िया, बुढ़िया जिन करा, सब देखा आ रहे हैं, कितनी बेइज्जती भई। कौन सी बेइज्जती, कैसी बेइज्जती, कहाँ की बेइज्जती? अब हम कतौ मुँह देखावे लायक मैं बेइज्जती से नहीं डरती। ये तो तू ही यहाँ का एकदम से। मुझे तो तू नहीं बोल रही है, इसको तो। अरे मोरी माई रे। ए भगवान, तू तो मारी डउबो हमार बिटिया, तोहका हमार बेटौना कहाँ से लइके आए है? इतना बच जातिन क्या? मुंबई से। मुंबई से। हाँ। ए अम्मा, हाँ। इनका कहा था, अगर काम करे हो, हमारे साथ काम करे हो, तो मिलके काम करे, नहीं तो इनका अपने घर में रहने दे। इसमें मेरा भी हिस्सा है, समझी? जो तोहार हिस्सा है, आपन हिस्सा लिहू, आ तू आपन एक फर्क रही। आ नाही तो हमरा साथे काम करी। हाँ, कोई जरूरत नहीं है काम करने की। काम तू इंग्लैंड से आया, कमा के खा लेबू? हाँ। हाँ? हाँ। हीरोइन हो का तो कहीं? हाँ। ले। क्यों? क्या हुआ? करबो, आ? ले। अब तू जा, इनके कह। काम करो तुम। अरे, वो हमका तुम्हारे जो ये गवार भाभी हैं और जो ये बुढ़िया है तुम्हारी, इनके साथ काम करो, मैं काम वाम नहीं करने वाली। नहीं। बुलडोजर से चल के ना आया, काम करबो। हमारे ये कुछ ज्यादा ही बोल रही हो। क्या सिखाई हो इसको? तू का सीख के आए बाटू? मैं? हाँ। मैं बहुत कुछ सीख कर आई हूँ। तू चली जा जहाँ से आए है बस। नहीं, हमारे घर में जगह नहीं। नहीं जाऊंगी मैं। नहीं, घर जा तू यहाँ से। नहीं, मैं जाने वाली नहीं हूँ। गदेलक तू धाय धाय खाती बाटू। मेरी शादी हुई है, ठीक है? शादी हुई है। ठीक है, हम बताइए, हमारा नाम जी तुम्हारे वाली ना होगी। ठीक है? ये मुझे क्या बोली, तो तुरही है। अबे हम कमाई खियावत है, ठीक है? जब तुम बोल रही हो अबे तू कमाई ना खियाई। अबे तू काल काल के आए और चली यहाँ खड़ी हिंदी छांटे। एक साल हो गया है पूरे। हाँ, एक साल होइ गया तो ऐसे घमंडी बनी सैंडल ना पहने घूमत है। और क्या, तुम्हारे नहीं है क्या? तुम भी जाओ पहन लो। हमारे हैं, लेकिन हम तोरी खान ऐसे घमंडी ना है, ऐसी साड़ी ना पहने, सूट सलवार पहन के चली, लइकी कुर्ती घूमी। पहन लो, है ही नहीं तो क्या पहनोगी? तोहरे खिया इज्जत की, हमरे खिया इज्जत ना है, हमरे खिया साड़ी में इज्जत है, ठीक है? साड़ी पहने को पहने, और नहीं तो मैं साड़ी वाड़ी नहीं पहनने वाली हूँ, ठीक है? तू सीधे बुलाए ले, चली जाए हियाँ से बम्बई, हियाँ बाटे काना नहीं है। मैं कहीं नहीं जाऊंगी। तोका केउ बनाए खियउबो न करी, घूमा। खाऊंगी मैं। हाँ, तुम ही लोग बनाओगी और मैं खाऊंगी। बनाई दे। नहीं, हम सबे ना बनाई। तीनों जनी खा ले, बनाई के ऐसे लखज रही। हाँ, जब बनाओगी तब खाऊंगी मैं। तो पउबे ना करबू, कहाँ पउबे? इतना खाना बनाओ कि तीनों जनी का एक एक ना खा ले, बस बाकी जा। हाँ, देखती हूँ, चलो बनाओ। तू कैसे ना बनाऊ तू? हाँ, देख। बनौबू? चला, तू सबे जी लड़ा, एक ही नीचिन होई गे तो का करबू, तू सबे नीच होई जाबे, चला घर। इनका हम नीच तुम लोग हो, नीच तुम तीनों हो। इनका हम ठीक है? अम्मा, तू खुदे डरा दिया। इनका तो निकाल के भैया, हाँ, तो मतलब झगड़ा जिन करा, चला रहा दे। ओका जी बता देते इनका, ओका ना, ओका बेटा, उन्हें कह दे, वापस लिया जी। हाँ, चला इनका ये लिया जा। हाँ, चलो। कोई जरूरत भी नहीं है अब मिट्टी में रहने की। हाँ, जा। जैसे करिए वैसे वैसे हम करो। चला, ठीक है, जा। चला। जी।